हमरे मनसेधू के ऊपर भूत कराए है। हमका देखिस रे? इहे कहा थी कि दूसरा के मेहरी सुनर, आपन मेहरी छुछुनर। तो सही कहा थी भौजी, एकदम बात सही है। सुने हन हानिकारक है बाबा खाए, लेकिन अमलिया नहीं मानत हमार, खाए परियात सारे का। अब तू बैठ के यह बाबा मलेव, हम बहार दी बाबा चुनाव, बता देते हैं। का है, राशन पानी लेहे चढ़ गई बा हियाँ खोपड़ी पे। यही बाबा हरदम खाबो तू, गाय के मुँह खाए बिना झुरा जाता है, हरियरी काटे जाए के बा। गाय के मुँह झुरा जात बा, तोहर तो मुँह नहीं झुरा जाता है। तो वो तो तेरा तुहे करे के चाही, यही बाबा मला ऐसे बैठ के कुछ करे के थोड़ो बा तुहे। तोहार पेट भरे ओके, चाहे भरे चाहे ना भरे। तोहार पेट नहीं भरते? तो गइया कहाँ जा, बरसिनिया काट लावा। आज हम बरसीन काटे ना जाबा, आज हम तुमको कही तिहन काटे का। रोज हम काट के लावत रहन, खवावत रहन है। नाही तो हम हरेरी और ई बरसीना हम काटे ना जाबे। तो आज हमहू खाना बना देब, खायो फिर। देखत हा, हियाँ से वहाँ ले तनी पुड़िया, तनी पुड़िया बहाए हैं। हम फूट जाता है हमारे इनके साथे। हींग में पानी नहीं डोलत इनके कौनो वारी। जौन करी, जितना हमहिन करी, गोई जोती हमहिन, गोरू बछरू हमहिन देखी, गोबर पानी हमहिन करी। इनका कुछ करइन के नहीं मन कहते, बस बाबा ले लियो। नाही तो हम हरियरी काटे ना जाब, हम तो हम छोड़ब। आज खनवो ना बनाउब हम। जैसे हमरे गाय खाए बिना मुँह झुरा जाता, वैसे तोहरो मुँह झुरवाए लेब हम। दिमाग चाट लिहिन आए के तीन, कितना बढ़िया बाबा मल के खात रहन। उहे बाबा ले तो है तुम्हें, और कौनो चीज के तो परी परवाह है ये ना, है ना। हम जाए तन खेते से, अगर काटी लाओ तो काटे के परे मशीन में तुम्हें। तू मशीन में काटो, खेते में काटो, दोनों करो, आज हम ना जाबे काटे। नाहीं तो हम ना जाब, हम कटई न जाब। जाब तो हम बरसीन काट के लइके आया जरूर, बता दी तहन। हम ना काटब। आज आयो बना देब, खायो तू। का कौनो चीज करे के ना कहा, बस कितो पहुड़ा रहा, कितो घूमे, कितो पहुड़ा रहा, कितो घूमे। या कार घर के नहीं सपरत इनसे। दिन भर करत करत हम मर जाई थी। मार कच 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 लगाए हैं, हरियरी नहीं पानी हम करे जाबे। अरे, भौजी बरसीन काटत हैं अकेले, ओहे कोर कटी मशीन मा। लाओ कटाई ली तो। इतना अच्छा मेकअप करे हन, तैयार भए हन, एकदम हीरोइन लागत है। और यही में चारा काट काट के पूरा मेकअप खराब हो जाए, मन लागत है। अरे भौजी, तू बरसीन काटत हो? अरे भैया, तू हियाँ कहाँ? और तू हमें भौजी कहत हो? का बढ़ाती हो? हमार जेठ हो और अरे, ई घुंघुटा के हटाओ, अब ई सब चलत है। आज तो कह दो भैया, आज के बाद कहो ना, नहीं हमहू अब घर से निकाल दीन जाब अपने, और जाओ हियाँ से, हम अपन काट लेबे। अरे भौजी, लाओ तो बरसिनिया हम कटाए दी, तू लगाओ, हम कटाए दी। नहीं, नहीं, रहे दो भैया, हम काट अरे भौजी, हमार बतिया मानो, तू लगा दी, हम काट दी, हम केहू देखत थोरो बाय। ई घुंघुट उंघुट हटाओ। हमार जेठ हो, ठीक है, जेठ खानी रहो। अरे, ई सब अब चलत है भौजी, हम कहा तू लगाई दियो, अब हम काट दी तन, हम ना के अब मनुआई की। अब केहू देख ले तो? के देखे, हमें तो हेलावा के बा हियाँ। लगाओ, घुंघुटवा उतार दियो। घुंघुटवा काढ़े रहा तो नीक नहीं लगती ओतना, जतना वस लागत है। एकदम जैसे शिल्पा शेट्टी। और का? हाँ, उतारो, उतारो घुंघुटवा। हाँ, हाँ, लगाओ, लगाओ, अब्बे देखो हम। इधरिया से, इधरिया से, भौजी इधरिया से। हाँ। हाँ, घुंघुटवा तनी उतार दियो। देखा करबे तो है ना, तो जल्दी कटे। हाँ, लगाओ। बताए लीन करो, हमहीं कटाए लीन करी कोयरवा। अकेले हम जुटी हो, और कतना दुबरा जाती हो तू, एकदम मेकअप वेकअप सब उतारी गया। काव करी भैया, काम के चक्कर में सब बर्बाद हो गया है। हाँ, देखो साड़ी वाड़ी पहन के कतनी गजब का लागत हो। बताओ, कोयर वोयर अकेले तू काटत हो, अगर बतावा करो, हमहीं कटाए दीन करी आई के। केहू करे वाला ना, ना तो काउ करी, करे तो परबे करे ना। तो हमसे काहे नहीं कहती तू? हम कटाई दिया करबे। और सुनो, खेते वेते ना जावा करो, तनी बढ़िया सुंदर मुंदर हो, करिया होइ जाबू तू, है नहीं? ठीक है, काटो। काटी? हम कहा, कहाँ गए भैया? कहूँ गए, कोनो कामे से। हाँ, लेकिन वो तो गहटिया बा ना। हाँ। और सुनो हे, ज्यादा मेहनत ना करा करो। देखो, तू नैहर में रही हो, जब गवा रहन सबही बराती, कतनी मोट टाट रही हो, और हियाँ आई तू एकदम झुरा के लकड़ी हो जाती हो एकदम से। कामे के अपने बारे में सोचे के मौका नहीं मिलता, इतना काम हो जात है। हाँ। और घर परिवार में इतना बड़ा परिवार है, सबका बनाओ खवाओ, फिर अपने लगे फुर्सत ही नहीं मिलता है तनिको अपने ताए। एक काम करा करो, खाना वाना बना लीन करो, और गोबर पानी, कोयर भूसा जितना रहा करे तो हमसे बतावा करो, हम कइ दिया करबे, लेकिन जाने न पावे तोहरे जेठान, ठीक? ठीक है। हाँ, लगाए रहो, जल्दी जल्दी लगाए रहो। या तू लगाई नहीं पावती हो, यही कहन कि अब ना काटू, दोबारा आएगो, देखो ताकत लागत ही नहीं ना अक्को। चलो लगाई थी ना, काटो। अहे, तू कतनी बढ़िया लागत है, एकदम एक नंबर के। सही में। के बढ़िया लागत है हो? के बढ़िया लागत है? भले क्यों बहिनी, आए के लगा दी हमार बरसिनिया, मार ये तो रटे रहे कि हम लवाई न जात खेतवा से बरसिनिया। अरे, ये हमार या है, हम लेके आना भाई, काट के लगाई थी। तुहार या? हाँ। और तोसे कहन कि हम जा बरसिनिया काट के लावा, मशीनिया में काट दिया तो काव कहे कि हम ना जाबे, और हियाँ तो उखर परत हा। अकेले काटत रहे ने, हम कहन कटाई दी का तिनकी भाई। हमसे तो कहियो ना कहत है कि तू अकेले करतिया, हाँ? अरे बेचारी जनती नहीं, हाँ, कैसे करे वो अकेले, लगाओ काट दी। मशीन तो छोड़ दियो, बता दी तही। तो कैसे काटे वो अकेले? वो चाहे जैसे काटे, तू अकेले काट ना पाती हो। हम कब इनका बुलाए ने का? बिना बुलाए अपने मर्जी से आए हैं, हम इनका बुलावे नहीं गए, अपने मर्जी से आए हैं। ले जाओ अपने पति का। वही दिना देखे ने, बरसिनियो कटावत रहे, लेकिन कुछ कहे नाहीं। हम केन हो सकत वैसे बैठा हुए। अब आज देखत है कि मशीन में काटत है, कल कोई दिन खेते में काटत रहे। तो इमा हमार कौन गलती है? तू अपने बस में के है हो। के कहा था कि हम अपने बस में करे हन? हम कहे थे और के कहे? अरे कैसे कह दू? अरे तू देखी हुआ का? हाँ, देखे न तो भूत कराए बाटिस, भूत। कहिया देखी हुआ मैं? ऐसा ना तोहरे बस में होइगा। चुप रे। अरे भौजी, पागल ही आए, लेकिन मुहे ना है? वो तोसे छोट या ता भौजी हुआ मैं? अब सबही कहा था। ऐसे तो भौजी का हुआ होती है, हाँ। हम कब कहनी हमें भौजी का है? नहीं ना। हम कब कहनी हमें भौजी का है? ये कब से पीछे पड़ा है तो हम का करी? पीछे तो नहीं पड़ा है, भूत करा के अपने बस में कैले बाटे तो कहती है कि तू बहुत नीक तहार बाटे कि उनका अपने बस में कैले, लप्पू सा है छछूंदर जैसे। ऐ चश्मा लगा के हरियरी काटी जाती है। हाँ, लियो भौजी, तू लगा लियो। चश्मा लगा लियो। हाँ, जैसे तुम्हें ना देखात रहा, वैसे भौजी को ना देखाता। अब एक बार तू भौजी के देखे हो चश्मा में, भौजी तुमका देखे। अरे चुप रहो रे। अपन कार नहीं करेगा, गाय के मुँह झुरा जाता है खाए बिना। अपन नहीं काट के लाउते बरसीन। तो ला भौजी कटा दिए, ऐसे ऐसे करत हैं, अपने घरे नहीं उखर पर। अच्छा सुनो, दोनों जने घरे जाके लड़ो, हियाँ न लड़ो, ठीक है? हम अपन काम करे दो। हमरा मन से तो भूत करा के अपने बस में करे बाटे। कहिया देखी हुआ तू? ऐसे ना तेरे बस में होइगा है। बहुत नीक है ये है। कि अंधेरा आएगा है कि छोट होई के तुम्हें अपन भौजी कहत है। बहुत नीक है ये है, लेके जाओ उनका। इतनी बढ़िया मुका तू उल्टा सीधा कहती हो। भूत कराए है, भूत। कहिया देखियो मैं भूत करावत? बिना भूत कराए तो ओकरे बस में ना होइगा हा। कहिया देखियो भूत करावत हमें? हम जानी थे, बिना भूत कराए तोरे बस में ना है। हाँ, तो बहुत जानकार हो गए हो ना? नहीं। घरे में बैठे बैठे बहुत जानकार हो गए हो। नहीं तो हमारे घर के सारा टहलिया कई जाती है ना? नहीं तो तू हमारे घर के कई जाती हो का? का तू हमारे घर के टहल कई जाती हो सगरो? तोहार मुँह बंद रहे कि ना बंद रहे? अच्छा सुनो, दोनों जने अपने घरे जाके लड़ो, हियाँ लड़े के जरूरत ना ना। का अंगुरिया देखावत ही? हमरे मनसेधू तालीम करावत ही और ऊपर से अंगुरी देखावत ही। तोहरे मनसेधू से हम कहे ना हमार काम करे के, ठीक है? खुद ही आए हैं, पूछ लियो। ऐसा इतना फालतू है, ऐसे चलाई है। तो हम इनका बुलाओ नहीं गए ना, पूछ लियो। हाँ, फीस काट काट चर्रा से बतलानी बाबू। अरे भौजी, तू शांत रहो, आओ, आओ, तू परेशान ना हुआ था। अरे तो का हथवा पकड़ तक कहुनिया ये धई के? कहुनिया लिया? भौजी, तू परेशान ना हो, पागल या जनती नहीं हो, बड़र बड़र कर। भूत कराए, भूत कराए के मेरे मनसेधू को अपने बस में कहिया देखियो हमका भूत कराओ तू। ये पहलवा तो ऐसा नहीं रहे है। तब हमार गलती बा? हाँ, जब से तैयारी यहाँ तब भाई से ऐसे कहिया हमका देखी थी? हम देखे, बहुत दाई देखे। अब अभी इतना खेतवा में बरसिनिया कटावत रही, लेकिन हम सोचे कि वैसे बैठ के बतिया सकूं। पहले ऐसा नहीं रहे है। तेमा हमार गलती बा? हाँ, भूत कराए के अपने बस में कैले हस तू। अरे हमें भूत नहीं लाग है रे। तो घरा काहे नहीं टहलिया करत है? इनके से टहलिया काहे करत है? अब अकेले कैसे काटे? आय? हमका तो ना सोचता कि अकेला कैसे मरत है, खेतवा से काटत है, मशीनिया में काटत है, घरा बनावत है, खावत है। हमारी साथ तो है, मोह माया नहीं जगता है। अब देखो, सुंदर मुंदर मेकअप सेकअप उतर जाता है, एमा मरत मरत, है कि नहीं? हाँ, वही तो सुंदर लगबे करके, वही तो इंदर के परी उतरी नहीं है। मरत हैं, मरत हैं, ढांसत हैं। ले जाओ भैया, इनके दवाई वाई करवाओ, यहाँ से लेके जाओ। हमार दवाई करेंगे, तोहार दवाई करेंगे। हम बीमारी नहीं ना, दवाई कौन जरूरत है? करी हो। हम बीमारी नहीं ना, दवाई कौन जरूरत है? हम ठीक हैं, जाओ। ये तनी नीक है भौजी। उ भौजी हुआ कि तोसे छोटी हुआ, तो ओका जेठाउत लागो। ये ऐसा न होते तो पगलान ना होते तोरे ऊपर, तू भूत कराए हस, भूत कराए हस, भूत। देख लो, हमारे ऊपर झूठे इल्जाम लगाती हैं। भौजी, तू परेशान ना हो, मैनेज कर लिया भाई। टेंशन न लियो। चलो, तू अपन टहल करो वहाँ। और जौन भूत कराए हैं, तो का अपन वापस ले ले, ठिकाए न बताए दी। पहले तो देखाओ, हम भूत करे कहाँ हन? हम जानी थे। कैसे जाना तू? नहीं तो का बताए के करबू हम भूत कराए हैं? तुम्हें पता कैसे कि हम करे हन? हम जानी थी अन्ना है, पहले वस नहीं रहे, जब से तय आई है तब से यही नियर हो गए है। लेके जाओ अपने हस्बैंड का। अच्छा भौजी, तू लगा दियो, इतना काट दी तो फिर जाता है, कौनो दिक्कत नहीं। अरे सुनो, हम जाइत हन, परेशान ना हो। भौजी के का काट दियो, आज भौजी जइहीं खनवा बनावे ना, तो जायो तू बनाए दियो, कह दो भौजी बैठाओ, हम बनाओ, और खवाए दियो तनी सान के अपने हथवा से खवाए दियो, काटाओ, काटाओ तू। ए भौजी, तू गुस्सा ना है, तू कतनी नीक लागा दियो, है नहीं? तू गुस्साती है नहीं, हम जानी तू गुस्साती नहीं, है नहीं? है दियो, वैसे गजब के हो तू, है नहीं? हैं? काटो फिर। काटी? हाँ। हम जान नहीं गुस्सा नहीं डाला। बहुत नीक लागत है तू। बरतियन जयमाला हो गया ना, सब हम तो देखे, बहुत बढ़िया लागत रही। अच्छा। ना। वो जौन दो जनी आई रही ने, तो सहेली रही ना? हाँ। हाँ, जो तुम्हें लेके आई ना? हाँ, हाँ। बहुत बढ़िया लागत रही ना, हम बतावत रही ने तोरे बारे में, बहुत बढ़िया लागत रही ना। आ सुनो, ओका कहा दियो, वो पागल ही है, कुछ करे के रहा करे तो हमका बला लीन करो। आय? आधी रात हम दौड़ के आउब। कहाँ भगवान कहा थी, हैं? अच्छा, ठीक है। हैं? बहुत अच्छी भौजी हो तू, है नहीं? ना? चलिए यार, देखी दिहड़ियो ना लाग, बाईपास पे खड़ा रहे इतना देर। चलिए देखी घर का कुछ काम कर ली। भौजी, हम नीमर दूबर चाहे जौन हम, पहले मशीनिया नहीं चलती रही, ये तो जब से तू लगावे लागी तो। पता नहीं तुम्हें ताकत ही आ गया था, एकदम 440 वोल्ट पे। अच्छा। अरे सुंदरैया तो ना, बहुत सुंदर लागत है। सही में? बहुत एकदम एक नंबर के हो भौजी, बहुत एकदम जबरदस्त। ओ भैया, ओ भैया, हल जाओ, हल जाओ। हम ड्यूटी चला जाए तो तोरा दुनो के यहाँ नैन मटक्का हुआ था। आए? चलो आज बताई तो तोहार दुइ जने के हम। हमरे ना रहे पे यही सब। भैया, नैन मटक्का नहीं होत है, इनके दुइ जने के तू नहीं जानते हो, तू ड्यूटी चला जात है ना। हम तो ड्यूटी सुबेरे निकल जाई थे। हाँ, तो बताए थे इनके करतूत तो सुन लियो। हाँ, बताओ। जो ड्यूटी चला जात है, हाँ। ये हमरे मनसेधू क बलाए बलाए सगरो काम करावत ही। हाँ। और जब से इनके बियाह भा तोहरे दुइ जने के इनके साथ है ना, हाँ, हाँ। तब से ये बिगड़ गए। हाँ। इनके दिन रहबे नहीं करते। हम कहाँ रहबे और घर? ये न हो, और ये जानता है, इतना ही नहीं। हाँ। ये भूतों पर आए दे हैं एकर ऊपर कि ये इनके बस में रहे, तुम्हें ना जानती है, तुमका चिन्हती आए हो? नहीं। यही सब होत है? हाँ। नहीं, हम काटत रहे ना, भैया आए कहिन कि लाओ, लगाओ, काट देत है हम। सुनो। हाँ। ओए चूतिया बनाती हैं, पहले हमार सुनो। तोरे सामने कहती हैं भैया आए हैं। हाँ। बताओ, ये छोटी हुए और ये जेठौत लागे। हाँ, हाँ। ये इनका भौजी कहत है और ये भौजी कहुआवत, यहाँ कहुआवत। हम नहीं कहन कि हमका भौजी कहो। कहो भैया, तोहरो के लिए सब भ्रष्ट होइ गए बा। हाँ? अच्छा, तू है भौजी, तू है कबो भौजी? ए, भौजी कहता हमरे सामने न तू भौजी कहता। ठीक, करे मारा गलत। चलो, आप बाहर बताई तो, चलो तू, चलो। ए, अच्छा भौजी। ए, दूर रहो। चलो। हाँ। चलो, बात और बताई तो, चलो। यही कहा थी ना कि दूसरे के मेहरी सुनर और आपन मेहरी छुछुनर, वो तुम्हें बहुत उड़ती है ना। चलो बताई तोहार घरे, चलो। दिमाग खराब कइ दी। कतनी नीक यहाँ है, कतनी उड़त यहाँ है, बताओ हमें। अरे घमवा न रहने करिया होइ जाबो, हम तो तना मोहाइत है तुहैं। आ तू? यही कहा थिन भैया, ई जमाना ना बहुत खराब बा। यहाँ आपन मेहरारू कतनी सुंदर रहे, लेकिन उ छुछुनर लागे, और दूसरे के मेहरारू सुंदर ही लागे। हाँ, आज तुम्हें खाना पीना ना दी ना तो झुराए जाओ तू, तो सारा किल ठिकाने लाग जाए।